के, फिर वही के बाद ही हम चली जाबे घास लावे, समझ गई? खाना बनावे के नेरियाए कब नहीं जाती, दोनों के दोनों जनी आपन आपन काम लइके बैठ जाती। हे बड़कई जिज्जी, हमका ना कहे, हमका सबेरे से अपन ब्लाउज फिट करे के रहा, हमका नेवता खाए जाए के है, तो फिट ना करी? नहीं हम खाना ना बनाए लेत का, हम खाना बनावे के खातिर डेराई थे का? कैसे सुनावत रे छोटकी, का हम खाना बनावे खातिर डेराई थे? अरे हमरे लड़कवा का जुआ चिलर पड़ी गए, हम कहन लाती हेर ढूंढ दई तो बार बार स्कूल जात रोज जौन है कि नहीं महा टट जी डटी है वही का। नहीं का हम वहाँ खाना बनावे के डेराई थे? अच्छा ठीक बहिनी हो रे, दोनों जनी लड़त ना जाओ, समझ गई? हम खाना वाना बनाई दी ना, और के बाद बासन भड़ावा मांजत जाओ, बहुत है। रोज तुम बच्चन का दुई जन का यह डरामा रहा था। नहाए खातिन कि हमका सुबेरे सुबेरे नहाए के ना पड़े, तो खाना ना बनाई हो। हम ही नहाए धोआ के सुबेरे सुबेरे जुटी जाई। बड़कई जिज्जी, नहाए वहाए के हम डेराई तो नहीं ठंडी में है, चाहे बजर का ठंडी हुआ, चाहे 12 बजे रात का हमका क्यों ना उहावा दिए, नहाए थोड़े डेराई थे। उ तो लड़कवा का जुआ चीला हरा के ना उहाती तो हम खुदे उठी के सबेरे नहाए धोए के खाना बनाए लेते, केहू का कहे का? वतना जनता ही है ना, दुई जनी नहाए के डराती। सोचा करती बड़कई जिज्जी उठी के जल्दी से नहाए के बनाए लिए खाना वाना, तो हम पंचे दुई जनी छुट्टी पाई जाई, बहरवारी काम ढूंढे रही हैं। हम ना धोबे आज बासन वासन, जाई का गर्ज हुए धोआवई। ठंडी में हाथ ऐसन ठुठुर जात, बासन नहीं भड़ावा धोबे। भुनभुना लिए छोटका, हमहू ना धोबे बासन, जाई का गर्ज हुए धोई। हमहिन थोड़े खाई, हमार लड़के थोड़े खात। तीन के तीन जनी यही रसोईया में लागी है। अबे खाना नहीं बनेगा तुहार पंचन का? कै बजे पीटे जइया, धान वान परे है, हैं? बनाए खाए के जल्दी से निकल लिया पीटे फाटे। अरे सासू अम्मा, बस खाना बनिन गवा, रोटी स्याके के रही, बस हम खवाए पियाई दई, वही के बाद बासन भड़ाई पंचे मांजत जाए, हमहू चली खेते। हम जाई जाए अपन पीटा पाटत जाए, हुआं घामे में ही मांजी धोए के, बासन चौका करके कपड़ा लत्ता धोए के आवत जाई हैं। हाँ, मांजी धोए डारा, मांजी धोए के दोनों जनी जात जाओ, अपन अपन ई मशीन वशीन लइके ना बैठो। धान कटिया परे, मनइन के हियाँ कटी गे, तुम्हार पंचन के बचे परे हैं। तीन तीन जनी कहे खातिर हमारी पतवाह है, अब धान नहीं कटी गए, मनइन के एक्के पतवाह रहती तो धान कटी जात ही। बुढ़ंचा ज्यादा पकपका ना, केहू हियाँ खाली नहीं बैठे, सबका अपने अपने कामन से लाग है। हम अपने लड़का का जुआ चिलर नहीं हेरी का, रोज यही कटिया पिटिया में परी रही, लड़का हमारा ऐसन चला जात है दुनियन का कबाड़ो भारी के। को तो का मना करे रे, हेरती नहीं जुआ चिलर, लेकिन टाइम से अपन जौन काम जरूरी वो काम पहले करो। जुआ चिलर तो परे रही है तो कौन हुआ, किराए ना जाए बेटौना। हाँ, किराए जाई थी, बुढ़ंचा दवाई करावे जाई है ना, किराए जाई तो। तो एक घुघुटा ही ज्यादा पकड़ पकड़ ना करा कर, तो इससे बात नहीं करी, समझ गई? और रोटी वोटी बनाई ली बड़की, तो जा अपन धान वान कटाए के पिटाए के आ जाए, बासन चौका करके चल। हाँ, हाँ, बूढ़ा पिटाऊ बना का जन मंजूर डर के कटई है, पिटई है, पीटे काटे के हमहिन पंचन का परी। हाँ, तीन तीन जन के होते भाई हम जन मंजूर डरबे, खाली तुम पंचे बैठ के खायो रानी महारानी की तरह, ई खातिन तुमका पंचन का बेह के लावा गवा ना। हाँ तो और का, वहाँ मनइन के सब मशीनन से धान कटी जात है, केहू आजकल घर में नहीं कटत, एक हमारा घर छोड़ी। हाँ घुघुटाही, तोइका खाली यहाँ बैठक चार चार थरिया लीले का मिल जाए फ्री में, यहाँ काटे पीटे के ना पड़े तोइका कुछ। हम नहीं जानी 12 बजे के बाद यहाँ घर में कहूँ नजर ना आवे के चाहिए। धान वान पीट के आ बड़की रोटी सेक के लेके पोई के हमका दे दे आए। ठीक है सासू अम्मा, हम लेके आए। बच्ची होरी, हमहू जाई जा सासू अम्मा के हम खाना वाना दे आई जा, वही के बाद तुम पंचे बासन आसन धोए के आए, हमहू चलित खेते। बड़की मम्मी, हमहू जाबे तुम्हारे साथे खेते। चलता नहीं तो का को मैं नहा करे, चल हुआं घामे में यहाँ अपन खेल स्कूल दिस चले, चल। नहीं बड़कई जिज्जी, इनका ले जाती, नहाए धोआई दई, जौन है कि आज पाँच छह रोज होई गई हैं, मली छुबने नहाइन धोइन नहीं, नहाए दई। चल भैया, तोर मम्मी कहा था नहाए धोए लिहिस, तब आइस, ठीक है, हमारे साथे ना जा, अपने मम्मी के साथे आइस। कहाँ का गई है रे बड़की, अबे तक का तोर रोटी नहीं पोई गई? खाना लेके आवत कि नहीं आवत? 11 बजे का, 12 बजे तक का तोइका पंचन का खेते जाए का। अरे सासू अम्मा, बस ये आवता ही रहे ना है, बस रोटी पोए के। 12 ही बजाई दिया नानी होरी, हैं? कई घड़ी पहुँची है खेते? संझा हो जाए तो पहुँची है, संझा का रोटी बनावे के टाइम हो जाए। हले सासू अम्मा, बस खाए लिया, हम जाए रहन खेते। आ दोनों जनी अपन चौका बासन करके कपड़ा लत्ता धोए के आई हैं फिर। हाँ चलो ठीक, हम देखे थे ना, फिर बासन वासन मंजवाए के भेजी जल्दी से, जाओ जाओ, नहीं तो पीटी ना जाई, तो दोनों लापरवाह है यही। अरे नाही सासू अम्मा, आज पीट के खत्म करे का, हमहू का जाए का फिर नेवते चार दिन बाद ही हमहू तैयारी करी नेवते का। हाँ जा जा, काहे नहीं, नेवता जरूरी है नानी होरी, अपने अपने नैहरे, अपने अपने मौसियाने नानी, नेवता जरूरी है भाई, और काम चाहे पड़ा रहे। अरे सासू अम्मा, काम धंधा करके पिटवाए धरवाए के सब सिर जी संवार के तब जाबे नेवता खाए, का ऐसा नहीं जाबे। चलो सासू अम्मा, लेकिन दोनों जन का पठाई दियो हुरिया के, नहीं तो बिना जब तक हुरियाई हो ना, दोनों एक दूसरे के हिसका पटैतिन में बैठी रही हैं और वो ना करी हैं। अरे तो जा, हम पठाई दिया भाई, जा। खाना तो बढ़िया बनाई सी, बड़की नहीं कहे हमारी खाना नहीं का बनावत। बाकी वो दोनों तो रोज रोज नहाए खातिन के सबेरे नहाए के ना बनावे के पड़े, तो नहाए खातिन नौटंकी झारे रही, हमका यह करे, हमका वो करे, रोज बड़किन खाना बनावत। चलो, खाना दई के चली गए मोटकी, पानी वानी नहीं दई के गए। अब जाई हम पानी लइके पी जा। वही दोनों नानी होरी का जनी का करती। देखी त जाए भला, जब तक चार दई होरियउबे ना, जब तक कहाँ जइहैं खेते। अले छोटका, हम भीतरे से निकाल के बासन लाके धरी देत, मांजा एठे बैठी के। तब ठीक है, जौनी तना तुम लाके बासन निकाल के रखी दे, वही तना हम नलका पर से पानी लाके बाल्टी में भर के धर दीना। लियो, हमारा बराबरी होइगा। हम लाके निकाल के धरेन तुमका मांजे खातिन कि बराबरी करे खातिन? जौनी तना तुम बासन लाके निकाल के रखे मांजे खातिन, वही तना हम एक बाल्टी पानी लाके भर के धर दीना बासन धोआवे खातिन। बस, अब हमार तुम्हार हिसाब बराबर। हिसाब बराबर का का मतलब? ई बासन को मांजी, हैं? बासन लाके निकाल के हम धरेन, पानी लाके तुम धरे तो मांजी को इनका? मांजी हाँ तुम, आउ का मांजी? देख वर छोटकी, हमरे लगे इतना टेम नहीं कि हम बैठ के बासन रगड़ी बैठ के। हमहू जाई जा बिटिया का बाप का जौन है कि कपड़ा पिदेस करे, कल जाई बरातई। तो ठीक है, तुम्हारे पास टाइम नहीं तो हमारे पास टाइम नहीं ना, हमहू जाई जा कपड़ा प्रेस करे, हमारा बेटौना का बाप बरातई जाई काली। तो ई का बासन परे रही है, हैं? अब हम कपड़ा प्रेस कर लई जा, फिर जाए के धान पिटावे जौन है के। तो हमहू तो कपड़ा प्रेस करे के है, धान पिटावे जाए के है। अरे तो जे घरी पकड़ पकड़ कर तू, घरी बासन नहीं मांज सकतू? हमसे छोटी आही, जबान लड़ाऊ तू, शरम नहीं आवत, हम तुम्हारी जेठानी आही। कौन जेठानी? काम करम कौनो जेठानी देवरानी नहीं आवत। काम करम सब बराबर मिलके करे के पड़त है। हटा वैसे अच्छा रास्ता छोड़ो, हम जाई जाए कपड़ा प्रेस करब, भाड़ में जाए बासन बूसन, हम ना मांजब और ना मांजब, हम जाई जाए कपड़ा प्रेस करके धान पिटावे। ई हमार बार काहे पकड़े रे छोटकी? जा तो तुम जाके तो दिखाओ, जब तक ई बासन ना मांजी जइहैं, तुमका हम जाए ना दियाबे। तुम तो हियां से खसक लिया है, अब आई गुड़हंचा आई है, तो कहिहैं बासन मांज डार रे छोटकी, तो हमका मांजे का नहीं, बताए दी ना। ठंडी में यहाँ अगर तुम्हारे ठंडी लागत, हाथ कांपत, तो हमारे ठंडी लागत, हम ना मांजबे बासन वासन। छोड़िया के नहीं रे छोटकी, छोड़ नहीं यार, बैठ बहिन तोरे मारब हम। कुकरीवा बिलरीवा के तरह वतनी दिया से लड़ाव लड़ा, लड़ाव लड़ा, जुटीन लड़े में वे बासन मांजे में आफत आवत है। बड़की खाना बनाई दीस तब बासन मांजे में इनका दूनन का कुकुरीवन का आफत आई रही। हैं? हमारे यहाँ घर से तो हद पार हद। बुढ़ंचा ना जाती जा, हम तुम्हारा झोटाना वटाना नोच ले, समझ गई? तुम नोच लेते तो का हम छोड़ी का घुघुट्टा हम? लड़िया, लड़िया के मारी यहाँ बैठ दोनों जनन के एक एक। अबहिन दई, बैठ जा चुप्पे, बासन मांज ले नहीं सूधे से। कौनो इज्जत बेइज्जती नहीं ने। देवरानी जेठानी आही बताओ, कुकुरीवा बिलरीवन की तना लड़ाव लड़ा लगाई। आ वही घुघुट्टा हव। उनका अदब लिहाज नहीं कि हमार जेठानी आई कौनी तना बार नोचती है। मांज ले रे छोटकी, नहीं बे तोरी एक सोटा दिया हम बहिने। नहीं एक जनी मांजो, एक जनी धोआ बैठ के, दोनों जनी मांजो, चलो। हिसका पटाई तीन मारी जाए रे, दोनों जनी मांजो। तुम मांजा, हम धोई। यही टाइम सोटा लिहे खड़ी है ना, एक जबान निकली तुम दुई जनिन से तो। नहीं, दोनों जनी मांजत जाओ और धो जाओ। तुम आओ मांजो, आधे बासन तुम मांजियो, आधे हम मांजब, समझ गई? हाँ, आधी आ लियो, आधे आधे। हे भगवान, हमारी घर के पतवाहन से तो हद है। का जानी कौनी पुरावा पाहिन के कुकुरी उठाए लाए बेह बेह के। हम मना करी तरह नहीं बीत की पुरावा पाहिन के कुकुरिन का ना लाओ। कौनो अच्छे घरन से लाओ, संस्कारिन से, कैदे कानून नहीं ने, लड़ाव लड़ रोज लगाए रहती हैं। बुढ़ंचा तुम चुपाए रहो, ये चकर चकर ना करो, समझ गए? नहीं हमार खोपड़ी खराब होई तो हम सासो ना दिया खाब फिरी। हाँ, कैदा कानून है, एक को भुलाई जाबे, बे तो जेठानिन का हम खाली पकड़ेन। चली हियाँ से कुकुरी का यहाँ कौनो भरोसा नहीं कि हमारे झोटाना ना नोचे लागे। जौन थोड़ा बहुत इज्जत लिहाज करत है, वह धोए लइए कुकुरी। ले आधे तुम अपन पछाड़ के मांजे, तसला से अलग करके आधे हम मांजी। हाँ ठीक है, आधे तुम मांजे, आधे हम मांजब। अतनी देर होई गई छोटकी मंझली, अबे तक का उबे नहीं भाई। आधे खेत के धान हम पीट डारा, का हम पूरे पीट डरबे तब वही है। ला फोन लगा के देखी भला। हेलो, अरे बच्ची मंझली, अबे आई नहीं तू बच्ची, आधे खेते के धान हम पीट डारा। अरे आई तो बड़काई जीजी, यहाँ बसनन मांजे खातिन, बासन खातिन लड़ाई होई गए रहा यहाँ हमार पंचन के। अब बूढ़ा आई तो फिर छोटकी का सुलझाई नहीं, नहीं तो वह तो हमार झोटाना नोचे लागी रहा। अरे बच्ची, तुमहू पंचे हद मचाए दिहो। नान के लड़िका आई तनी पटैती करतू है। हियाँ बताओ, खेत पीटे के परा, आधा हम पीट डारेन धान, आधा बचे, संझा होई जइहे तब अइहा। लड़ाइन से ना तुम्हार दुई जन के छुट्टी मिली कबो। बस, बस बड़काई जिज्जी, बस ये उतना ही है ना। ठीक बच्ची, जल्दी आओ, मारी हम थकी गए तो थोड़ा सौताए ना गए, हम कहें देखी फोन करके। ठीक बड़काई जिज्जी, फोन रखो। अच्छा, इनका छोटकी मंझली उनका जब देखा जब ई कुकरी व बिलरीवन की तरह लड़ा करती हैं। इनके लड़ाइन से नहीं छुट्टी मिलत है, और सबसे ज्यादा गच्चे ममहिन का गिरे का परत है। ना तो ई खाना बनावे आई है इसका पटैती, ममहिन का सुबेरे सुबेरे मरे का परत है, ना तो ई बासन मांजे आई है, ना तो ई धान पिटावे आई है। अरे मांज गए हुए नानी होरे, तू निकल के जा पिटावे धान। आई तो बुढ़ंचा, कटकटाओ ना। देखा तो कहीं भी जबान लड़ावे छोटकी, यह बड़ी तेज है हरामखोर। मन करत यह सोटा उठाए के दई तो यह सुद्ध पर जा घुघुट्टा ही। एक तो हमारी हैजा काटे लड़िका, इनका खोपड़िन में चढ़ाए दोनों मेहरियन का पनिए पनिन का। और जाल कुछ बोल दई, ज्यादा बोल दिया तो हमरे न ऊपर चढ़ बैठी हैं कि महतरिया कहीं बीते बीत बोल दी हमरी मेहरियन का, मेहरिन के गुलाम सब बने हैं। काहे बूढ़ा माँ टिक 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 लगायो? बसना तो मांजित रहन, तुम्हरे बेटवन के कपड़ा प्रेस करित रहन, ना प्रेस करबे धरबे तो फिर तुमहू कहिया कि हमरे पंचन के बेटवन का ध्यान नहीं देती। बुढ़ंचा, तुम्हरे बेटवन का तो सब कुछ अप टू डेट चाहिए ना, हाथन पहिया कपड़ा प्रेस चाहिए, जूता साफ हुए चाहिए, मोजा साफ हुए चाहिए। आ ना करे तो फिर तुमहू तो कहियो टिक टिक कहियो। उहाँ तो जरूरी रहा कपड़ा उपड़ा प्रेस करके अब जा रहन धान पिटावा, बहिन बियान नहीं होइ गई कौनो। हाँ ठीक, अच्छा जाओ, जाओ टाइम से उंजेरे उंजेरे लौटि आयो जौन है के। एक बात और बुढ़ंचा कहिया दई था। का है बता? हुआँ से आई लौटि के धान पिटवाए के तो रोटी दाना बनावे का हमका ना कहो। अब बड़कई जिज्जी के बनावे कोई बनइहैं, नहीं तो हमसे ना सपरी कि हम धान पिटाए गए तो यहाँ रोटी दाना बनाए आए थके मांजे मइहाँ। तुमसे सपरे तो बैठे बैठे दाल भात बनाए लिहो, रोटी वोटी पावे का रहे दिया, मंगाई दिया भाई होटले पर से रोटी। बता भला, काहे का तीन तीन पतवाहे रोटी आई है होटले पर से। चलो अच्छा ठीक है, बैठे बैठे हम दाल चाउर बनाए लेबे, जा। बड़की बात यही जग पता है, कहते हैं बहिन की, जौन है सासू अम्मा दुआरे रखायो, जौन है कि हम बहिन खाना दाना बनाए लेबे, लौट के आउबे तो टेंशन ना लिहो। ये नानी हमारी, इनका खाना बनाए के बूढ़ बुढ़ापा में अब हम धरी। का है कनकना? तो जौन कनकनावे को साफ साफ बोला, भुन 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 बरैया के तरह ना भुन भुनाओ। हाँ ठीक है, रोटी दाना बनाए लिया, अब जात जाइए हम। अति बिस्कुट इस्कुट लिहे जाए, वह बेचारी पीटा पाटे में यहाँ अपन थकी गई, अपन पियाव कर लई, पानी लिहे जाए डोलची में। बिस्कुट लइ जाई बुढ़ंचा, हमका तो ना कहे हो एक बासन मांज के आन, कपड़ा प्रेस करके आन, तुम्हरे बेटवा टेटवा के कि लाओ पार्ले जी नहीं लाओ कुछ हुए कौनो बिस्कुट है खिलाई दई, उन्हीं का ज्यादा टेंशन मोटकाऊ का। अरे तो वह धान पीटत रही। हाँ, वह धान पीटत रही, हम पंचे जैसे यहाँ रसगुल्ला छानित रहन बैठ के खाइत रहन, हमहू पंचे तो काम इनसे लागी है ना। अरे चलो अच्छा, जा जाओ भाई, हमरे खोपड़ी पे ना हुआरा भूजा, जाओ धान पिटाव जाए। हाँ ठीक बुढ़ंचा, जाए जत्ता कहन वत्ता करके धर दिहो। काहे खातिर सोटा लिहे बैठी है ना, ई खुदे हमका ससुरी धमकाए के चली गई। कौनो डेरे दबाव नहीं सास का। बहुत हरामखोर पतोहिया मिली, एक हमार बड़किन पतोहिया सुधरी संवरी रहत। बतावा ला भला, इतना टेम होइ गई, अबे तक का आई नहीं ना। हुआँ सूरज डूबै चाहत। ये दोनों से बड़ी परेशान होइ जाइत हम। हाय दैया घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारेउ, हाय दैया हौदा मा पारे जेठानी। हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। दादा रे दादा, गौनई शुरू करता ही आए गई, हमहिन का सुनाई डारी। बड़ी तेज है भाई। आवा त गई बाबा, आ बैठा है, सौताई लिया फिर धान वान पिटावत जा। अरे बड़कई जिज्जी पिटावा, या बैभन का हियाँ बैठ के हलवा खाए आए ना। अरे बच्ची तुम पंचन से तो हद है, चलो ठीक है। कहाँ है धान कौन पिटावे का? कहाँ है धान मतलब? तुमका देखाई नहीं रहा खेते भर मा फैले परे हैं। आधे तो हम पीट डारा, आधे बचे तुम्हार पंचन के हिस्सा पीटत जाओ अपन, हम सौताए रहन। ए बड़कई जिज्जी, कौनो घर मा हम बैठी नहीं रहन, समझ गई? हमहू बासन चौका करीत रहन, कपड़ा लत्ता प्रेस करीत रहन अपने अपने मनसवन के, बैठी नहीं रहन, हिस्सा पूरा जौन लगाए रहे, साथे पिटावा है हमरे। हाँ बड़कई जिज्जी, हमहू नहीं बैठी रहन, बासन मंजाए के आए ना। हाँ सुना है, झोंटा नचौवा ले करके आई बासन मंजावे में यहाँ। चलो पिटाई थे, चलो। बच्ची तुमसे थोड़ा मोटी है ना, कमर हमारी पिराए लागत है बहुत जल्दी, ई खातिर सोचित कि थोड़ा सौताए ले, तौदी तो पंचे पीटत जाओ। पार्ले जी बिस्कुट भेजवाए नहीं है बूढ़ा, खाए लिया जाओ। ला बहिनी पियासो लागी रही, ला दे देवा छोटकी निकाल के कोचे में बांधे। चलो मंझिला, आधा हम पीट लई चला, अधिया लीन जा, पहिले बराबर बराबर ही, ना केहू का ज्यादा रही ना कम, आधा तुम पीटब चलाई। हाँ, अधिया लियो, अधिया लियो, काहे तुम्हारे तो सबर है नहीं ना। अरे बहिनी होरी, अधिया बाद में जा, हमका पार्ले जी बिस्कुट लाए के जौन लाई हो, दई दियो बच्ची बहिनी, पानी पी, हमरे लागे मारे भूख पियास लागे। दई दे रे छोटकी डोलची में जौन पानी लाई उठा के दई दे बड़कई जिज्जी कहिया ढकोल लिए। देखा तो कहीं भी ते बोलती, बुआला के तिनका तमीज नहीं है कि हमारी जेठानी आई। बैठ के दाल चाउर बनाए लई था, आवे अपन पिसान विसान सान के अपन रोटी वोटी पुआवत जाए। बतावा भला, शर्म नहीं आ गया हमका? काम पहिया बताए कि चली गई, धान पिटावे जइहें, पीटे जइहें, तो यहाँ खाना बनाई, रोटी दाना हम बैठ के। अरे दुआरे रखाई देते, इतना बहुत ना आए। ई का है रे अम्मा, तोय खाना बनाए रही बैठ के? तो का करी बेटवा, तीनों पीटे गई, हमसे कहने रोटी दाना बनाए दी हम। बड़की नहीं कही, दोनों कहिन छोटकी मंझली, ऑर्डर जमाए के गई। इनके ससुरिन से, बूढ़ बुढ़ापा शरीर से तुमसे काम करवावे में शर्म नहीं लागी, हैं? आवे तो दिया इनका ससुरिन का हम बताए थे। रहे दे भैया, कुछ ना कहिस, तोर कहे कौनो अधिकार नहीं ना। उनके दोनों के मनसवन का अधिकार कहे का। जब तक वही ना सुधरी है, वही दोनों ना सुधरी है, कबो ना सुधरी है। आवे दिया मंझलौना छोटकौना कहीं उनसे कही तो अपनी अपनी मेहरियन का थोड़ा डांटे धमके रहवा करो, खोपड़ी चढ़ाए, कंट्रोल में रखा करो। अरे भैया, कौनो कहे से फायदा है, हम खुदे मेहरी का गुलाम बानी है। हमसे कहिन बूढ़ा दाल चाउर बनाए लिए, लौट के उबे हम खाना ना बनउबे। आओ, या तो बड़कई जिज्जी बनइहैं, सबेरे न वहाँ मोटकिन सबेरे खाना बनाए के गए हैं, और फिर धान पीटे गए, और फिर संझा को आवे तो लौट के खाना बनावे, भैंसिन का हरहन का चारो पानी वहै करिस। आ ई ससुरी कुकुरिवा बिलरिवा के तरह घर मा लड़ती रही, खाली बासन मांजन झोटा नचौवल कर लिहिन। अरे, ई ससुरी कबो न सुधरिहैं, इनका चाहे जेतना इनका समझाओ। आवे दियो, आज मंझलौना छोटकौना कही, भैया, थोड़ा कंट्रोल मा रखा करो अपनी मेहरियन का। बताओ भला, बूढ़ बुढ़ापा शरीर, तोहिसे कहि के गई कि दाल चाउर बनाई लिहा। अरे अम्मा, कैसे आज तो खाना बनावे बैठी गए? कहाँ गई छोटका? छोटका तुम्हारी गई सरगै, बताए के गई बूढ़ बुढ़ापा शरीर कइहाँ, अम्मा कइहाँ कि जौन है कि खाना बनाई लिए रोटी दाना। अपनी अपनी दोनों जने मेहरियन कइहाँ अपनी अपनी कंट्रोल करत जाओ। बहुत जबान चलत उनके पंचन के, हैं? बूढ़ बुढ़ापा शरीर महतरिया का हमारी, वैसे कहि के गई खाना वाना बनावे खातिर। हे भैया, कहीं भी तो बोला तीन जबान संभार के हमारी पंचन के मेहरियन के बारे में बोले। ई तो सबसे ज्यादा मेहंदरा बना मेहरी का गुलाम। का रे, कह दी ना, का जबान संभार के बोले कहत है? अपनी अपनी मेहरियन का खोपड़ी चढ़ाए, उनका ई भी काम बतावे के चाहिए कि अम्मा हो खाना बनाई लिहा, हैं? कहि के गई बुढ़ंचो दाल चाउर बनाई लिहा, लौट के अउबे धान पीटी के तो हम ना खाना वाना बनउबे। ए भैया, तो का बेजा करी गई? धान पीटी के लौट के अइहैं तो थक जइहैं, करिहाँ पिरई, हाथ पैर गोड़ पिरइहैं कि खाना बनइहैं बैठ के? ठीक है, तो कोई गई। अब का हुआ अम्मा अतनो नहीं कर सकती कि बैठ के खाना दाना नहीं बनाई सकती, अतनो नहीं बुढ़ाई गई अब। रहै दे रे बनवारी, रहै दे, इन दोनन का बोले से कौनो फायदा नहीं ना। ये दोनों के दोनों वही में लट्टू हैं अपनी मेहरियन पइहाँ, इनका कुछ नहीं देखात, अंधरियाए गए हैं। एक तोही नहीं है घर मा, एक बड़की है तो समझत हमका। ज्यादा ये भी तो करिहैं, दोनों का कर दिया अलग। चूल्हा धरो जाए, अपन अपन रहा जाए, अलग बनाओ खाओ जाए। हम लइ लेबे अपनी अम्मा कइहाँ, हम रहबे अपनी मेहरिया के साथे लइके। अपन ध्यान नहीं देती जब तुम्हारी मेहरिया, तुमहू पंचे वही बीती बतलात। ए भैया, अलग कर दिया है तो का वहाँ कमाई खाई ना लियाबे? तो वहीं चलावत का हमारे लड़कन बच्चन का खर्चा, मेहरिया का खर्चा, हैं? ड्यूटी करके आई तो कमाई तो 15,000 रुपया महीना पाई तो चलाई तो अपन घर। कर दिया अलग, देखिए बहन, दिखाई देब तुमका चलाए के हम। देख लिया अम्मा, देख लिया, कई भी जबान लड़ावत बड़का भाई से। अरे भैया, हम कही चुपा रहो, इनसे सबन से बोले से कौनो फायदा नहीं, मतलब अब। अब तय आवत दिमाग खराब कर दीहिन। हम जाई जा खेते अपनी मेहरिया के साथे धान पिटावे। हमहू जाई जा अपन जौन है कि मेहरिया के साथे अपन पिटाए पुटुए के अउबे फिर। देख लिहे अम्मा, देख लिहे, दोनों के दोनों देख लिहे, कौनी तना करिन, सुनत नहीं बिल्कुल अब। अरे भैया, ना बोल, कौनो फायदा नहीं इनके सबन के बोले। अरे सासू अम्मा, हमरे पंचन के हुआ त भाई तुम खाना रोटी दाना बनावतू हैं, ई शोभा द्यात है, हैं? के कहिस तुमसे खाना बनावे का? अरे बच्ची, के कहिस, वही दोनों करिन कुकरियो बिलरिवा कहि के गई कि खाना बनाई लिहा, जौन है बुढ़ंचो, दाल चाउर बनाई लिहा, रोटी होटलन पर से मंगाई लिहा, वही दोनों कहि के गई अढ़ाई के हमका। बतावा भला, एक बूढ़ बुढ़ापा मनई से खाना बनवाए रही, आवे दिया इनका दोनों कइहाँ आज हम बताई थे। बहुत झोंटा नचौवल करे के इनका शौक है ना, आए गई दुआरे हैं, हाथ गोड़ धोए रहे, वही इनका हम बताई थे अच्छे से। रोटी होटलन पर से मंगाई है, तीन तीन पतवाहन के होते हुए भी रोटी होटलन पर से आई। आवे दिए तिनका हम बताई दोनों जनिन का। हुआ यही तना धान पीटा हम पटैती करे रही, आधा आधा बांटी बांटी के करती रही। अरे बहुत है सासू अम्मा, बहुत बदतमीज, कुछ पूछो ना। चलो हटो, हटो, अच्छा अब जौन चुरि गा चुरि गा, अब हम पंचे करबै। यह तो एक समझदार हमारे घर में। अरे इनका दोनों कइहाँ तिनी के समझाए रहा कर रे बड़की। अरे का समझाई, इतना समझाई तो इनके समझ में आवत है। ला बुढ़ंचा बनि गा हुआ तो खाई निखारत जा। ला बुढ़ंचा बनि गा हुआ तो ला निखारो खाई। देखे बड़कई जिज्जी, आज हम बुढ़ंचा से कहि के गए ना हम पंचे कि खाना वाना बनाए लिए, धान पीट के अउबे तो खाना वाना ना बनउबे। बड़ा अच्छा करि गए नानी। अरे बड़कई जिज्जी, एक तो नेक के जबाने ने नेकी के काम करके गए, बतौती बड़ा अच्छा करि गए। ई नेकी आय करि गई, आपस में यहाँ समझत जा, हमहू चली तो दुआरी। रहे दे बड़की, तोहिका बोले कौनो जरूरत नहीं। आज तो इनका हम अच्छे से बताइन के रहबे। सासू अम्मा तुम चुपाई मारो, और तुम चलो हियाँ से वैसे बैठत जाओ बाहर। ई बताओ हमका पहले तुम दुई जनी, हैं? कौनो अदब लिहाज रही के तुम्हारे अंदर कि नहीं ना का लिहाज, हैं? तुम्हारी महतरिया यह सहूर सिखाई नहीं है कि तीन तीन जनी के रहते भाई सासू अम्मा अब खाना बनाई है बैठ के। तो का बेजा होइगा बड़कई जिज्जी, हैं? सासू अम्मा खाना बनाई दिया है तो, हैं? अब धान पीट पीट आए ना, कमर दर्द हुआ था, पैर दर्द हुआ था, तो बैठ के हम खाना बनाई। संझा का अपने बिटिया के बाप से बहिनी हम मालिश करवउबे गोड़न मइहाँ की। आई रे मोरी मैया, अब यहीं बचा रहा है सुने कइहाँ। देख लिया सासू अम्मा। अरे इन दोनों से तो बेड़ा पार है, बेड़ा पार घर का कार्य। गोड़ दबौती हमारे बेटौनन से। हाँ तो का होइगा सासू अम्मा, जब वही ड्यूटी पर से थकी के आवत है, हमसे पंचे से गोड़ दबवावत ही, तो हम नहीं दबवाई सकी तो गोड़? अब दबावत ही गोड़, शौक से दबावत ही। चाहे अपने अपने मनसवन से गोड़ दबवाओ, चाहे हाथ दबवाओ, चाहे जौन करवा, लेकिन आज के बाद हम बताए दई दुई जन कइहाँ खाना नहीं बनवावे, सासू अम्मा से ना कौनो काम करवावे। अतना अदब लिहाज रखो, बाकी अपने मनसवन से तुम कुछ भी करवाओ, कौनो मतलब नहीं ना। हमार कान पकड़िए तो काम तुमका छोड़ब जेठनिया, लइ लिया तुमहू हमसे अब। हम कहीं छोड़ दिया दुई जनी नहीं बहन, हम बतउबे अच्छे से। अच्छा छोड़ दिया, लड़ाई ना करत जा दुआरे, तुम तीन जन के मनसवा बैठी नहीं आपस में, यहाँ वैसा भिड़ जाइए तुम्हारे पंचन के चक्कर में यहाँ। ई मोटका वही बहुत सहूर बतावे आई ना, इनका हम बताई दई अच्छे से। अच्छा, तो आज हमका तुम सिधईपन का बहुत फायदा बता का उठाए ना, आज देखें लिए जेठानी का रूप असली। ए, जय श्री राम। तुमहू लइ लियो प्रसाद। ए, जय श्री राम। अरे मोरी माई रे, कुल पिरात। अरे माई रे। बड़की मार डारिस आज हमका पंचन का। अरे, ई का का दे रे बड़की, उ दूनन का बहिनी, कमर अमर बहिनी टेढ़ होइ गई, हाथ गोड़ टूट गए होइहैं, ई बीते मारिया ढुसुम ढुसुम। अरे सासू अम्मा, ई दोनों कुकुरियो बिलरिवा यही लाग के हैं ससुरी।